और बतावा बाबू, घर के हाल चाल, ससुररिया में सब ठीक ठाक हैं? हाँ बेटवा, सब घर परिवार ठीक है। बड़ा दिन होइ गवा, आवे के टाइम ही नहीं मिला बेटवा, तो उहै हम सोचन कि चली अपने बिटियवा खिया होइ आई, तनी मिल मिलाय आई। अरे बढ़िया किहा बाबू, बढ़िया किहा जौन चला आया। पिंकी के मायू बहुत मोहार रही तुहैं। अच्छा, कहाँ बा बिटियवा, कहाँ बा? अबहीं तो गए बा खेते कोयर ओयर लावे। अब जनते अहा बाबू, दुई ठी भैंस राखे है, वहू के देखे दाखे के रहत है, कोयर पाती करे के रहत है, तो उहै गए बा पिंकी के माई खेतवा से वह बरसीन लावे, तब अउतिन होए। अच्छा ठीक बा, ठीक बा, आवे दिया। अरे सुखे बेटवा, ई कहाँ के ढोंगी बाबा बटोर लाया हा? अरे छेदी काका, ये ढोंगी बाबा ना हुए, ये हमार ससुर हुए, ससुर। हैं? तोर ससुर हुए हैं? अरे हम तो जानी कौनो सा ढोंगी बाबा या बैठा बा तोरे खटियवा पे। अरे बेटवा, कवन होए सार बुढ़वा, कवन होए सार अंटे संटे बोलत बा? अरे बाबू शांत रहा, तुहका चिन्ही नाय, ये हमार दोस्त हुए छेदी काका। अरे माफ कइ दिया हो, माफ कइ दिया, हम चीन्ह ना पाएन कि तू सुखे के ससुर हुआ। अरे कुछ सोच समझ के बोले चाही कि वैसे जौन मन में आया है बोल दिया। अरे गुस्सा ना हो, गलती होइ गई, माफ कइ दिया अब। हाँ चला ठीक बा, ठीक बा। लेकिन एक बात बा सुखे बेटवा, तोरे ससुर बहुत काम के मनई हैं। अरे कौने काम के छेदी काका, का कहत हा तू? अरे सुखवा, यहरिया आव सारे, यहरिया आव, एक ठी प्लान हमरे दिमाग में आई बा। कवन प्लान हो छेदी काका, अब कवन प्लान आइगा? अरे अउबी तो सारे, अबे बताई, अबे, अबे। हाँ बताओ छेदी काका, कौन प्लान हो? देख सुखवा, तोर ससुरवा एकदम सार बाबा लागत बा, बाबा। अपने गाँव सब मनई यही जनिहैं कि एकदम तपस्वी बाबा हुआ कौनो। देखत ना है, दाढ़ी मोछ रखाए बा तोर ससुरवा, आ चंदन लगाए बा, एकदम बाबा फेल है एकरे आगे। अरे छेदी काका, हमार ससुर गुरु मंतर लेहे हैं, तब्बे से बबाई गा हैं, दारू मुर्गा सब छोड़ देहे हैं। तोरे ससुर का देख के हमरे दिमाग में बहुत तगड़ा आइडिया I बा। अरे तो बतावा छेदी काका, का बतिया हरिया हरिया घुमावत हा, सीधे बतौते ना कौन आइडिया I बा। तो सुन सुखवा, कहत हई ना, चल तोरे ससुरवा का बनाए दिया जाए बाबा, अंतर्जामी वाले बाबा। और वनही घुरहू के एक ठी मुर्गी पकड़ ला, वही पन्नी में बाबा के बैठाए के मुर्गी रख दिया जाए। अब पूरे गांव में अपने सब डोला पीट दिया जाए कि अंतर्जामी बाबा आए हैं, एक ठी मुर्गी दियत हैं, और मुर्गी कौनो मामूली ना या, सोने का अंडा दिए वाली मुर्गी या। हाँ, सोने का अंडा दिए वाली मुर्गी कहाँ बा छेदी काका? सारे पूरी बतिया तो पहले सुनबी। हाँ बतावा छेदी काका, अच्छा बतावा। देख, पूरे गांव में जनाए दिया जाए कि सोने का अंडा दिए वाली मुर्गी एक ठी बाबा लेके आए हैं। और चल के बनवरिया से कह दिया जाए कि बनवारी बेटवा, चला एक ठी बाबा आए हैं, सोने की मुर्गी बेचत हैं। हाँ तब छेदी काका? तब का सारे, बनवरिया हइये है बकलोल, 5 लाख रुपया में है मुर्गिया बेच दिया जाए और करीब बाद में तीनों जने बांट लिया जाए। अरे छेदी काका, बहुत तगड़ा प्लान बनाए हा तू तो। हाँ, प्लानवा तो तगड़ा बा, लेकिन अपने ससुर का मनाओ पहले सारे, वो नहीं मिये ना है। अरे ओकर चिंता ना करा छेदी काका, हमरे ससुर का अब्बा देखा हम ऐसे चुटकी मना लियत ही। अच्छा, मनाओ, मनाओ, मनाओ। अरे का हो, बड़ा मन मनात हा दोनों जने। का भा बेटवा, कौनो समस्या बा का? अरे बाबू, एक ठी काम रहा हो, वह कमवा कई देते तो अब कमाई हो जात 4-5 लाख रुपया के, देखत देखत ही। का, 4-5 लाख रुपया कमाई आ जाए एक दिन मा? हाँ हाँ, एक दिन मा नाई, अब्बे 5 मिनट लागे बस। अरे कवन काम है बेटवा, बताओ बताओ, हम तो तैयार है। बताओ बेटा बताओ, कौन काम करे के बा? हाँ तो सुना, समझ गया ना पूरा प्लान? अरे वाह बेटवा, बहुत तगड़ प्लान बनाया तोरे सब तो। इतना बैलर मनई तोहरे गाँव कवन है, कवन है बनवारी? अरे बाबू, अब्बे देखा, चला तैयार हो फट दनी, लोटा वोटा ले लिया, हमरे सब जात है मुर्गी पकड़ के लावत है अब्बे तुरंत। हाँ बेटवा जा जा, हम तो तैयार है, बाबा खान तो एकदम लगता है हम। हाँ गवाहिया, बाबा के रोल एकदम तगड़ मा किहा। हाँ हाँ बुढ़ऊ, तू टेंशन ना लिया हो। हाँ, तोहार नाम बा बाबा झारखंडे दास। बाबा झारखंडे। अच्छा चल बे सुखा, मुर्गिया पकड़ लाई, चल। हाँ चला छेदी काका, चला जल्दी। ओम अंतर मंतर खोदाई के जंतर नेउरा पाद छू। अंडा बंडा मुर्गी का अंडा छू। आधा पादा नुअन सवादा बाबा जी का घोड़ा पादा छू छू। अंतर मंतर खोदाई के जंतर नेउरा पाद छू। चुलबुला क माई, हम सोचत हई कि कहूँ चली टूर पे घूमे चला जाए, बहुत दिन होइ गया कहूँ घूमे टहरे नहीं गवा गा। हाँ, हाँ, चला चुलबुला पप्पा, बहुत दिन होइ गया कहूँ घुमावे नहीं ले गया हमरे सबका। हम तो कहत हई ना, चला शिमला चला जाए, शिमला नहीं तो मनाली, हुआँ गर्मियों में बहुत ठंडी रहत है। हाँ जीजा, हाँ, शिमला चला घुमाए लाओ हमरे सबका, मजा आए बहुत। अरे शिमला तो बहुत दूर पड़ जाए हो सढ़वाइन, शिमला टिमला नहीं और नजदीक के सोचा। नजदीक मा तो चला दिल्ली घुमाए लाओ, दिल्ली। अबहीं दिल्ली नहीं गए हैं मक्का दाई। अरे मटका, दिल्ली में जाए ना, दिल्ली में बिल्ली रहत ही, काट लेइहैं तो मर मुराए जाबू। अरे बनवारी बेटवा। ई क्या? हाँ, बुढ़ऊ, का हो? अरे बनवारी भैया, बहुत तगड़ी खबर लइके आए हई। कवन खबर बे सुखवा? अरे बतावा छेदी काका, बतावा पूरी खबरिया। अरे बनवारी बेटवा, अपने गउँवा में एक ठी अंतर्जामी बाबा आया है, बाबा झारखंडे दास। बाबा झारखंडे दास? ये कौन बाबा हुए हो? अरे एकदम अंतर्जामी बाबा हुए वह। हाँ, बहुत तपस्या करे यहाँ हिमालय पर्वत पे। 10 साल तक तपस्या किहिन, तब जाके ब्रह्मा जी उनके तपस्या से खुश भए और उनका एक ठी मुर्गी देहे हैं। ए, सारे तब कौन बाबा? 20 साल के तपस्या में एक ठी मुर्गी पाए बस? अरे बनवारी बेटवा, उ कौनो मामूली मुर्गी ना आ, सोने का अंडा दिए वाली मुर्गी आ, सोने का अंडा। का? सोने का अंडा दिए वाली मुर्गी? फुरई छेदी काका, सोने का अंडा दिए थे मुर्गिया? हाँ दुलहिन, सोने का अंडा दिए वाली मुर्गी आय। अब जाने बनवारी बेटवा, उ बाबा जौन बा मुर्गिया बेचत बा सार। अरे कै रुपया में बेचत बा मुर्गिया, बतावा तो राजू, हम खरीद लिए तुरंत अब्बे। भैया मुर्गिया तो 5 लाख रुपया में बेचत बा। 5 लाख रुपया? अरे यार, ये तो बहुत महंगी मुर्गी बेचत बा बाबा। अरे भैया, हमरे सबके लगे पैसा ही ना आए ना, नाहीं तो हम खरीद ली तुरंते, तोहसे कहे ना आइत। हाँ बनवारी बेटवा, तू हमरे सबके दोस्त हुआ, यही तुमसे बतावे आए है, नाहीं तो बताइत ना तुहें। का रे चुलबुला क माई, इन्हें सारे झूठ तो नहीं बोलत है? अब पता नहीं इन्हें झूठ बोलत है कि फुरे कहत है, लेकिन जाने चुलबुला के बप्पा, अगर मुर्गिया सोने का अंडा दियत होए तब तो 5 लाख जाना सस्ते में बा। हम तो कहत है जीजा मुर्गिया खरीद लिए जाने, सोने का अंडा दे तब तो एक महीने 5 लाख निकल जाए। हाँ सढ़वाइन, ई बात तो बाय, एक महीने में तो सोने का अंडा बेच के आराम से 5 लाख रुपया कमा लिया जाए। हाँ तो चुलबुला के बप्पा खरीद लिए जाने, देर न लगाओ नहीं तो और खरीद ले। जा जल्दी से खरीद के लेके आओ सोने की मुर्गी, ओकरे बाद अंडा दे सोने के, मजा आ जाए। अरे लेकिन मटकी, एक ठी प्रॉब्लम बा रे। कौन प्रॉब्लम अब? अरे मटका, पैसवा कहाँ बा एतना 5 लाख? अरे मोरी मैया, हाँ, पैसवा तो है ही ना, है ना। अरे यार, मुर्गिया तो यार खरीदे के बढ़िया चांस रहा, लेकिन का बताई, पैसा ही नहीं है शायद। अरे बेटवा, पैसा की चिंता काहे करता है? अच्छा छेदी काका, बबवा उधार पे देहो मुर्गिया? ए बनवारी, तुहूँ जस बात किहा, सोने का अंडा दिए वाली मुर्गी वह उधार देऊ? अरे भैया, उधार दियत होत तो हमरे सब ना लइ ली तब तक। अब का करबै करी हम, मौके पैसा तो नाई ना हमरे लगे एतना। अरे बेटवा, चिंता काहे करता है? हई करवा जवन रखे है, करवा बेच ना देत्या, करवा बेच के 5 लाख रुपया आराम से होइ जाए। हाँ छेदी काका, ई सही बात बताया। अरे ई 1 करोड़ के कार है, 1 करोड़ के, 5 लाख नहीं 50 लाख तो मिलबे करे आराम से। हाँ तो बनवारी भैया, ज्यादा देर ना करा जान्या, चला कार वार बेच के और पैसा लेके चला मुर्गिया खरीद लावा जाए। हाँ हाँ चल सुखा, चल जल्दी बे, नहीं तो सार कौनो और खरीद ले। ओम अंतर मंतर कोदाई चंदन नेउरा पाद छू। बाबा की जय हो, झारखंडे बाबा की जय हो। अरे आ गया बच्चा, आ गया। हाँ बाबा, हम बहुत गरीब आदमी है, ई सोने का अंडा दिए वाली मुर्गिया हमें दे दिया बाबा। अरे बच्चा, तुहें पता ना है ना, ये मुर्गी 5 लाख रुपया में बेचत है, 5 लाख। अरे बाबा, पैसा चिंता ना करा, 5 लाख रुपया पूरा बा यार, ले आ। जाओ बच्चा, 5 लाख रुपया दे दो, अब मुर्गी ले जाओ। अच्छा बाबा, ई मुर्गिया फुरे के सोने का अंडा देहो? काहे समय एन्हन लफंगवा के ऊपर डाउट होत बा। बाबा तुहिन बतावा, ई मुर्गिया फुरे के सोने का अंडा देहो? अरे बच्चा, ई मामूली मुर्गी ना या, एका ब्रह्मा जी देहे हैं हमें, ब्रह्मा जी। अच्छा अच्छा, तब तो एकदम असली हुए, ब्रह्मा जी देहे हैं तब तो। हाँ बच्चा, ई मुर्गी सोने का अंडा दे, लेकिन ओकरी ताईं तुहें एक महीना एके बढ़िया सेवा करे के पड़े। एका काजू, बादाम, मेवा, मिसरी खवावे के पड़े। का? एक महीना एका खवावे पियावे के पड़े? आ, तेरी के, हम तो जानी कि तुरंते ही अंडा दिए शुरू कर दे। अरे बच्चा, तुरंते थोड़ा मुर्गी अंडा दिए लागत है, ओकरी ताईं मेहनत करा कुछ, एक महीना का बा। ए बनवारी बेटवा, यक्का महीने के तो बात बा। अरे लइ लिया मुर्गिया, हमरे सब चुनाइ दिया जाए, चराइ लिया जाए। ओम अंतर मंतर कोदाई चंदन नेउरा पाद छू। अरे बच्चा, का सोचत विचारत हा? बतावा, लिए के बा मुर्गिया कि नाहीं तोहे? नाहीं त हम जाई अंतै। अरे नाही बाबा, लिए के बा, लिए के बा मुर्गी, लिए बा। हाँ तो लाओ पैसा दो, मुर्गी लेके जाओ बेटवा, एक महीना सेवा करो, ओकरे बाद मेवा खाओ। रोजे सोने क अंडा दे एक एक। हाँ, हाँ, लिया बाबा, लिया, अपन पैसवा, मुर्गिया हमें दे दिया। हाँ लाओ बच्चा, रुपया हमें दो। अल्ले लल्ले हमार मुर्गिया, ती, ती, ती। अरे चुलबुला के बप्पा, मुर्गिया एकदम बहुत बढ़िया लागत बा। अच्छा, केतना बड़ा बड़ा अंडा देई सोनवा के? अरे चुलबुला के माई, अबहीं ना दिए लागे अंडा तुरंत, एक महीना सेवा करे परे के, ओकरी बाद रोजे अंडा दे सोने के एक ठी। अरे जीजा, अगर एक दिन में एक ठी सोने का अंडा दे, तब तो एक महीने में 30 अंडा होइ जाए, 2 महीने में 60 अंडा होइ जाए। अरे सोनवा बेच के फिर 2 रुपया कमाई लिया जाए अपने सारे। अरे जीजा। हाँ, सढ़ुआइन, अरे लखपति करोड़पति बना जाए अब। ये मुर्गी बनाए अपने सबका लखपति करोड़पति। अले ले ले हमार मुर्गी, अले ले ले। कहाँ चली गए हमार मुर्गिया, मिलती नाई ना। ई का आवा खटियावा पे? अरे, ई तो हमार मुर्गिया आया। कहो बनवारी, हमार मुर्गिया चुरा के लेके आया, हाँ? बस सारे, सारे झगरुआ तो पगलाए गया है रे। अरे सारे, ई हमार मुर्गिया है, एका खरीद के लेके आया है। अब्बे होइ जाए तहार मुर्गिया, हम एका सेन पालेन, और आज देखत हई सबेरे से गायब बा। अरे यार झगरू, हम झूठ नाहीं बोलत हई भैया, एका अबहीं हम खरीद के लेके आवत हई बाबा झारखंडे दास से। ई मामूली मुर्गी ना आ, ई सोने का अंडा दिए वाली मुर्गिया, तहार लोकल मुर्गी रही। सारे बनवरिया हमें चूतिया ना बनाओ जानिस, हमार मुर्गिया देसी, सोने का अंडा दिए वाली मुर्गी बतावत है सरऊ। बे देखा हम बलावत है, बे तुरंत हमरे लगे आई जाए हमार मुर्गी। आजा हमार कट्टो गिलहरी। देखा, लौता भरे में आई गए, हमरे ऊपर बैठ गए, हमार मुर्गिया, तोहार ना आ। अरे झगरुआ, ई तोर मुर्गिया आए तो एकर मतलब हमें सारे बाबा चूतिया बनाए दिहिस। 5 लाख के चूना सार लगाए के बाबा का। अरे बोरे भैया हो, लूट लइ गए सारे 5 लाख रुपया।